हाँ। इहै बा देखा, माँग माँग ले यही ईंटा पत्थरे भथुर भथुर लिया के दे दी। तो सरवा। का बचई? का काका? अरे का जीव दिहे है, देखत है सेवराए से एकदम खट के बहाई देत है। अरे का कुछ लइके जाबा का? कुल इहीं रह जाए। अरे दुनिया खेते बारी में काम करता, लेकिन तोहरी की नाई नाई। दुपहरिया, तिजहरिया, संझा, सुबेरे, रात दिन एकदम एक कई देत है खट के। तोहूँ एक कई दे है। जब देखा ताम में खेते में ने, तोहूँ इतनी बड़ी गाड़ी लेके पहुँच जात है। तोहूँ रात दिन एक करे है। अरे यार, नजरिया आवत है का हमें? हैं? हमें देखबा जैसे खेते में पहुँचे, आए के हमें जौन हो लेक्चर झाड़े चालू कर देबे। ऐसे ना वैसे कुछ लेके जाबे, कुछ लेके जाबे। आपन काम हो करी ने, हैं? कि केहू दूसर सारा करे बदे? नाही बचवा, हम ई नाई कहत है। हमरे कहे के मतलब ई है, भगवान अगर मानव के शरीर दिहे हैं, त का खेतवे में खट के मर जाबा का? अरे, खाना पीना खाए ला, काम धंधा करे, कोनो टाइम बेला होत है। दिनौ रात ना खेते में खट जात है। और सबके देखा, सब कामो धंधा करथन और दूसर काम कर लेथन, तो हैं जब देखत है तब तू खेते में खटत है, यही के नाते हम जब कहे। देखत है हम खेते में खटत है, इतना खटे के बावजूदो सही से खाना नहीं मिलत है, और ना खटत मिले, जवन नारद मेहरारू बाटे। बतिया बता राजा। हे देखा बचवा, हमार बात सुना। तू हमार बात सुन जाने, बिना खटे कुछ होए वाला बा नाई। अगर खटबा न ने, त केहू खियावे नहीं आए, न खे अन्न मिले, खाए बदे मर जाबा जौन जमाना बा। इस संसार में केहू खाए बिन मरा बा? ये देखा, अजगर करे न चाकरी, पंछी करे न काम। दास मलूका कह गए सबके दाता राम। तोहार ये एक लाइन सुनत सुनत ने भगवान जाने हमारे ऐसा लागत है कि बार पक जाए। जब तू हमें देखत है तब आज ये कहत है, अजगर करे न चाकरी, पंछी करे न काम, दास मलूका कह गए सबके दाता राम। अजगर कबहूँ केहू काम करे जात है, लेकिन आराम से बैठा भोजन ओकरे आप अपने लगे आ जात है। पंछी देखत है, एकदम मस्त बा, कौनो काम धंधा करते लेकिन खाए के मिलत कि नहीं? जौन तोहार काहे के मतलब हम हाथ गोड़ मोड़ के बैठ जाई अपने घरे में और आराम समय भोजन मिले? अगर बैठू जब, ई भगवान अगर पृथ्वी भेजेन जितनी भी जीव जंतु बान, केहू के भूखा नाई मरे दिहन। अगर बैठू जाब तबो तोहरे मुँह में निवाला जाए। गजब बतियावत है यार। वही तो हमहू कहते करे के बाद तो सही से मिलते ही ना हो, बैठे के बाद मिले। भगवान ले जाए तोहरे मुँह में चाप देही। ऊपर वाले सब कुछ देखत हन बचवा, तू टेंशन जिन ले। करे हम कहते करे के बाद अपन टाइम बेला खाए पिए को खाऊ पी लियो करे, इतना खटी नाई जाते खेते में। गुस्सा जिन, अगर न करबे तो भगवान तुम्हें खाए के देइहैं। देही भगवान। हमार बात टोके गठियाइल तू। ऐसा ना काका, तू निकरा। अरे तो खाली डायलॉग मार के चला जाता रहा, आज तू मजे के चपहार दिया, मार कपार पिराए लगा। तू निकरा जल्दी से, हमें काम करेंगे। ठीक है बचवा, कर, कर, तई कर, कर। बड़का विद्वान होइ गए है। दिमाग खराब कर दिए सार। इतना बढ़िया काम करत रहे हम, आज ज्ञान चाप देस। ये ज्ञान ना चापत है, खाली हमार दिमाग खराब करत है। ऐसे धीरे धीरे के टॉर्चर करत रही, दिमाग एकर खराब होइ जाए, अपने खेते बाड़ी में काम धंधा ना करे, सबके नहीं घूमे बहलवन की नहीं। कहाँ गए रे? सुनत है? का? ते खाना पानी लिया होते? भूख अब लग गई सरवा। तो खा ले, चलब जो हम 12 बजे तक खटब। का हौ? ते खाना पानी लिया फटाक से इनते। खाना नाई बनाए है। खाना नाई बनाए है? हाँ, खाना नाई बनाए है। हमार मूड़ पिरात रही, हम खाना नाई बनाए। ले। खेते में हम खटी और मूड़ एनकर पिराए। कोल्हू वोल्हू पेरे रहे का रे? कोल्हू पेरी तबे मुड़वा पिराई का? नहीं तो कैसे पिराते? कैसे पिराते? सुते सुते पिराते? हाँ, पिराता। ये हो। अजगर करे न चाकरी, पंछी करे न काम, दास मलूका कह गए सबके दाता राम। ससुर नहीं, डायलॉग चापत है। यहाँ खटे के बाद तो मिलते ही नहीं, बनकर मूड़ पिराते, वैसे ही मिले, वैसे ही देहिए बनाई के। जो उठ, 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 बना के लेके आ फट से इनका, बना। हम खाना ना बनाए हैं, ना बनाइब। ना बनाइबे? हाँ, ना बनाइब। अगर तोहरे इतना ही भूख लाग होई ना, तू जाए बनाई के खाई ला और हमहू बनाई के दे चढ़ाई लात मारब, वहाँ जीव निकल जाए। चढ़ाई लात मारब। सुते सुते तू चाँप जाई हो, तोहे बनाई के हम दे देई। खटबो करे, तोहे खाना बनाई खियाई। हाँ, जा बनाई दा। अच्छा मौका है, बहुत सही मौका बा। आज पता चले, आज ही पता चले। आज इनकर परीक्षा हम लेब। देखी दोनों कैसे सबके मुँह में डालत हैं खाना। आज सारे खाबे न करब, न बनाइब, न खाब। चलत है सीधा जंगले में बैठब, देखी कैसे हमें खाना खियावत। रोज ससुर एक ही बात कहत है ना, सबके दाता राम, भगवान सबके खियावत है ना। देखी तो आज हमें भगवान कैसे खियावत है। आज सारे खाना पीना न खाब, देखी हमें कैसे खियावत है। कहो यार। हाँ। खेतवा भरे ना आए हन का? देखत है एकदम झुराई, एकदम गर्दा उड़ता। अरे सही है, भरे होत ना कुल हाथे में किचड़ा पोतात, ऐसे कितना बढ़िया घास निकरत है। अरे यार नौटंकी जिन चापत जा जाने, अब भाई मालिक आज ही काव दिखावत जाबे, कवन काम भा बाटे? एक्कौ काम भा बा? सही कहत है भाई, हे तनी हाथ बढ़ा जा यार। कहो? कहत हई, हड़ियावा सारे एक दिन कितना देत हैं? तई इज्जत से बोला, मालिक है हमने के। अच्छा, इज्जत से बोलती, इज्जत से बोलती, इज्जत से। हड़ियावा सार तुन्ने के एक दिन कितना देत है? इज्जत से बोला है। अरे यार, हमरे इज्जत बिज्जत कुछ कहे ना आवत, कहती, देख, सीधा मुद्दा पावत है। हड़ियावा सार तुन्ने कितना पैसा देत है? उससे तोसे कौन मतलब? हट, साले ते, पागल सारे के, पैसे मजे का। तोने पता, ओके डबल दे, ओकर डबल दे तोने के। हाँ, खाना पीना साथे साथ दे, खाना पीना हमेशा चापे रहा। बोल, हाँ, कितना पैसा देता? ए, हमसे मजदूर है, तेकर मतलब खरीद थोड़ो लेबे। इहाँ भाई एक महीना काम चले, अब एक महीना बाद अगर तू 300 रुपया देबा ना, तबो तोहार काम करब। एक महीना बाद तब तो हमार खेत झुरा के पाथर बन जाए, हाँ, सुइया पहाड़ बन जाऊ। सही कहा थी, चाहे पाथर हो जाए, चाहे पाला, जेकर जिम्मेदारी ले ओकर काम कर ले, तबे तोहार करब। का के तनी फिर बोल, हाँ? हमार खेत चाहे पाला हो, चाहे पाथर होय, बता पाथर होय ते तोर माया फोड़िए, तोर मौसी फोड़िए। बोल रे बोल, बोले काहे रे, बोल, बोल। अरे यार, हाँ? तू जा यार, हमने काम करे थे। तही के सारे देख लो, तोने तीनों मिलन देख ले, तीनों मिलन देख ले सारे, जाने तोने देख, तोने मजदूर, तोने गाड़ी ना दे बताए थे। हाँ, हाँ, जा डाल दे, जा। हाँ, डाल दे, और तोने पूरा ने नाव निशान मिटा दे, नाव निशान मिटा दे सारे तोने के। हाँ, हाँ, मिटा दे यार, जा तू, तोने जा। देख ले हम, हाँ, तोने जा। देख ले, तोने देख ले। ये काम कर यार तूने। हमारा मेहरारू की नाई ने, केहू के मेहरारू न मिले। इतनी हरामजादी बाई, कभऊ कहे मूड़ पिराते, कभऊ कहे पेट पिराते, कभऊ कहे ई पिराते, ऊ पिराते। कौनो बात नाई, आज त ठान लिहे है। अब आज देखी भगवान हमें कैसे खियावत है, कैसे हमरे मुँह में निवाला डालत है। यही पेड़े पे चढ़ के बैठे अब, यही पेड़े पे चढ़ के बैठी। और सारे बैठे पूरा संझा तक, राती तक बैठे, देखी हमें कैसे खियावत। अरे बाप रे, अगर आम उम फरा रहते ना, तबो न खाई। हाँ, देखी था आज भगवान कैसे खियावत है। बस, अब यहीं बैठे। सरवा काम नाई करे हम आपन। बतावा, एक कोन खोदे रहे, तीन कोन हमार बकिया ही रही है। कौनो बात ना, एक काम तो करत है ने, आज रोज के झंझट ये खतम होइ जाए। आज ना चला बताए ससुर के, जौन आज हम गए दिन भर जंगले में बैठे हैं, भगवान ना हमसे शैतानो मिले नाहीं आए के काहे खाना खियावे, निवाला खियावे की। इन्हनौ सोचिहैं बेचारे, मालिक कहाँ रह गया ना, आज नाश्तो ना लेके आए। ये तो सुदर्शन है। जवन घाम बा सरवा, एकदम कपार पिरवाए दिहेस। एक काम करी, यहीं जौन है नाश्ता जौन है टांग देई और यहीं बोला दी छाहे उन्ने खाए ले। घामे में का खाई? अरे राम रे, ई त पनिया बिसर गए। उन्ने बोला दी थे नाश्ता करत रहे, एकरे बाद पनिया हम लेके आवत है। भूखा लागत सरवा बहुत तेजी से। हरामजादी बनाए रही होते तो खाए ले रहा। कौनो बात नहीं, जब नाई खाए, जब प्रण करे, तब खाना वाला बात खतम। देखित कैसे भगवान हमरे मुँह में निवाला डालत, देखित कैसे खियावत। ये बताओ सरवा। जोखन जोखई पदई, चला जा सब जने नाश्ता कइला। अरे का मालिक, बड़ा लेट कइ दिया आज। लेट का कइ दिया यार, वही हमरे मालकिन के पेड़ू लगा पिरियाए, अब वही लाइट बार के देखे लगे हमके का गड़बड़ी बा जौन पिरियात है, यही नाते लेट हो जावा, चला जा। चला। सुदर्शन कहत रहन कि नाश्ता लिया है। अच्छा, खाब ना, खाब ना, खाली देखब है का नाश्ता लिया है। देखब खाली। मजे के नाश्ता लिया है, होई तो। अच्छा, ई बा टिफिन। हाँ, हाँ। सरवा, गोभी के सब्जी महकत है मन। रोटी। बहुत तेज भूख लगी, का करी? ना खाब, खाबे न करब, कतई न खाबे, खाबो नहीं। धई देत है, जब आज प्रण कइले है तो कइले, ना खाबे। हाँ। जाए दे। आवत यहीं छाँय बैठ के खाए ले। ई टिफिनिया कैसन झेलुआ झूलत आटे? अरे राम रे। ते खुला हुआ आटे। हाँ? अंदरवा टिफिनियो खुला बा। अबे हम घरा से निकले, हम मालकिन दिहिन टिफिन भरे, बंद किहे, कैसे खुल गया आखिर? का मालिक, का भे? अरे, अरे, घरे से हम टिफिन लेके आवत है, बैग वैग बंद किहे रहे, टिफिन भी बंद किहे रहे, देखत है खुला बाटे। अरे मालिक, भुलाए के बा, घरे से खुल का हुए। अरे यार, हम चूतिया है, पागल है कि आन्हर है? अरे घरे से बंद करके हम लइया खुदे देखत है बंद रहा, भाई टांग गए देखे बंद रहा, कैसे खुल जाए? कतौ भूत प्रेत न खोल दे मालिक। भूत ना, तोहर गड़िया खोल दिए होइहैं, भूत प्रेत खोल दिए होइहैं, चूतिया सारे। खेतवा में खुला कैसे? ए मालिक, खेतवा में ना घुरहुआ आई रहा, और बहुत गरमात रहा, कहा तो बस, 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 एकदम शांत रहो, हट जा, हट जा। टिफिन कौनो छुए जिन। घुरहुआ सार हमार पक्का दुश्मन है। ऊ सार दुश्मनी निकाले के नाते ई सार खाना में जहर डाले, जौने हमार वर्कर खाए के मर जाए और वर्कर मर जाए, हमरे ऊपर इंजाम लग जाए, हम जेल चला जाए। ऐसन कर, तोन्ने देख, पक्का ही कतौ सार घुसुरा होए, घुसुर के देखत होए, एन्ने वर्कर खाइए, मर जाइए, ओके मजा आए। सार हमसे दुश्मनी निकाले के चक्कर में हमारे वर्कर के मारे चाहत है। देख, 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 कुल, कुल देख। देख रे, देख सार केहर गओ। एनहू न भुलाए चला है, ना कानी चापत है। बड़ा ठंडई बा। का हो, पेड़वा पकड़त है? वो हवा लेते, थोड़ा हवा, गर्मी ज्यादा रहे उधर, ये तब हवा लेते ही। अच्छा, हवा लेत है। ए मालिक, तनी यहाँ आवत है, है देखा पेड़वा के बाटे। कहाँ रे? है देखा है। ओ, नीचे उतर। कहा था नीचे उतर जा रे, काटब। अब भैया। चल, चल। चूतिया सारे ऊपर जाके बैठा है। का रे हे, तै जंगलवा में का करत है? भैया, अइसन हम ना, एमन कुछ मिला नाहीं बे, एमन जहर वहर कुछ नाहीं मिला बे। अरे राम रे। खा दे तो बिंदास है। हमने पूछबा ना कि का मिलवा का ना, ई सार कैसे पकड़ दिया? अरे बाप, अरे भैया, भैया, अरे भैया, अरे भैया, अरे भाई हो, अरे बापा, ए भैया, भैया, हमार बात सुना, भैया, भैया, अरे भैया, हमार बात का मिला है? भैया, हमार बात सुना। तो इनमें का मिला है? जहर मिला है ना? अरे भैया, चलो, तुम खा के मर जाए। भैया, अरे माई हो, अरे माई रे। भैया, हमार बात सुना, हमार बात सुना। हम का करे, तोहे सबे के मारब? तू सबे हमार दुश्मन है, हैं? केथा बदे तोहे सबे के मारब भाई? अब एमन कुछ नाहीं मिला बा, जैसे तू टांगे रहा वैसे ही बाटे। कुछ नाहीं मिला बा? कुछ नाहीं मिला बा। कैसे बैग खुला? हाँ। कैसे खुला? हाँ, ऐसा ना भैया, जैसे तू टांग के गया ना, वैसे खाली हम खोल के चेक के देखत रहे कि एमन का बाटे, तो वैसे जोनो बाटे, एमन कुछ डाले वाले ना। मतलब खाली देखे ना तो तू एके खोला। ऐसन तो होई ना इसका सार तक खाली देखे के नाते खोले होबे। कसम खाए काते भैया, माई कसम खाए काते, खाली देखे के नाते के खाली खोले। देखे ना, खाली पक्का? देखे है। ई खिया भैया। ऐसन करा, एके सारे खियावा। सही कहा था भैया। ना, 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 हम खाब ना, हम खाब ना, खाब ना। जवन जहर माहुर डाले हो सार, पहले ई मरे, एकरे बाद सबने खा जा। भैया, सही कहा था मालिक। हमार बात सुने, एमन कुछ ना डाले है, जाना खा जा, कौनो टेंशन ना हो। और मैं लेकिन जब सारे तई डाले ना है, तो कहीं खात नहीं है। नहीं, हम खाते ही ना थे, आज हम प्रण करे, हमें कुछ खाए के ना, हम कुछ नहीं खाए। चूतिया समझा, पकड़ सारे को, पकड़ रे, पकड़। तो हाय भैया, समझा करा जो ना, क्या मालिक? हे भैया, भैया, क्या मालिक? क्या, क्या, क्या? देखा सार, देखा, जहर मिला, तो इंसान नहीं खाता, देखा। नहीं, प्रण करे। खाओ सारे, खाओ। क्या मालिक? हाँ, बैठ नहीं। खाओ सारे। खाओ, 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 मुंह बंद, मुंह बंद, खाओ, खाओ। हाँ, शांति से खाओ। कुछ नहीं होते कि ना? नहीं। पहले और किया सारे के। जहर ढेर के मिला है, थोड़े, थोड़े, थोड़े मिला है। सही कहा था मालिक। खो, खो, खो। खो, खो। एकदम शांति का मारब, मुँहे फाट से मारब। खो, खो, एक काम करा मालिक, जानते हैं? हाँ। लइयो वाला फरा उहो खियावे एक सारे के। एक मिनट। ई बताओ, घुरवा ते कितना पैसा दिया रहा? खा सारे, खा। खा सारे, खा, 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 खा। कितना पैसा दिया रहा रे? ओकर सारे कितनी बड़ी मजाल। तैके सारे पैसा दे के लाएगे में जहर मिलवावता। खा लील का थे, लील जो। इहो खियावे, ए मालिक, इहो खियावे कि इहो खियावता? लील, लील, ओकर लील, लील अंदर लील। ले सारे ले। के जाने सारी हम जहर मिलाए हैं। सही कहा था मालिक। कुछ ना कहे भैया, मैं कुछ ना हुआ। ना की है ससुर के तो काहे खात रहा है, लील कहा था, लील। ले, ले जो, ले, ले जो। ले, ले अंदर ले। दिखा सारे, दिखा। और, हाँ सारे, खा, ले। पूरा इकट्ठा ठूस दे मालिक। हाँ? कितना पैसा है? ओकर सारे के सवा सारे, और कुछ कहे ना रहा रे। मालिक कहे ने, खत्म कर दे। सार कितना पैसा तोहे देत, हम ओकर डबल पैसा देबे। करे? ससुर का डबल पैसा दई है। ए, सर, हाँ? हाँ, खिया मालिक, खिया। ले, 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 हाँ? हाँ, का था? ऐसन कर, दाना अनुसार कुछ मिला होए। तोहार बताई ससुर का तुम्हारे जहर मिला भाई। घुराऊ ससुर का बताई था, पकड़ रे, पकड़ सारे के। लील कहाँ था? अरे ले, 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 अंदर ले। ले लो का? हाँ, खा। खा सारे। अरे राम रे। ये देखा सारे का। खा सारे, खा। खा सारे, खा सारे, खा, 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 खा। बताओ कितना पैसा दे, ओकर डबल दे पैसा, जो सारे ओके जहर खियावत है। खा, खा, भैया, खा, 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 खा। कैसे खात है? कैसे खात है सरकार? खा, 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 खा। पूरा भरा भैया कर मुँह में। खा सारे, खा, खा, खा। खा। इसका जहर मिलावत है। का कहे खात हई भैया, खात हई, खात हई, रुको ना, खा के देखावत हई। त लील अंदरवा जाए, तब मालूम पड़े जहर मिला का। जब अंदरवा जाए ना साहब, त मरबे कैसे? अब तक तो चार ठे रोटी चाप दी है, अंदर चली गई। इतना दाना चाप दिया, अंदर चली गई। अब का कितना लीली भाई? काहे कि ना लीली बा, जहर मिला है, ससुर का ना खाबा तू। क्यों सारे, क्यों? ना, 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 ना। खो सारे, खो, खो, खो। खो सारे, खो, खो। खो, खो, खो। खो, फटाफट खो। ओ ससुर के पैसा दे जहर मिलवा के हमरे वर्कर के मारे चाहत हैं। और ससुर के तू गाँव में रह, गाँव दलाली करत है, मारे चाहत है। खात है भैया। अरे, हंसत नहीं लगता। का हो गया? का मालिक? सारे भाई खाता ही ना रहा भाई, खाए लगे। मान गए भगवान, मान गए सबके खियावत। का? सोझे घिउ ना निकरा, टेल के गाड़ी में डाल दी है। अबहीं ना, अबहीं डालब। ससुर का हमार वर्कर सब रहा, सब भुखान है, ससुर के चालबाजी करत है, जहर मिलावत है, ससुर के। जहर मिला रहा तो चपाए न कराओ तब तक हम। इतना ठू खिया, रोटी खियाई नहीं है, दाना खात है, मरी न करा होई। सही कहा। बताओ तो ऐसन कौनो बात नाई बे, कौनो बात नाई बे, चापत है, खियावत है जबरदस्ती। सही कहा यार भाई, जहर तो सर बेहोश हो गए होते। सही कहा मालिक। हम बहुत कहा थे मालिक, वैसे भुलाई गए, खुल्ले फुल्ले लइका लेकिन सर काहे के ऊपर बैठा रहा? ऊपर एक नाते बैठा रहे, एक जने कहाँ जौनो भाई, काहे कितना काम करत है, इतना जिन खटा, सबके खियावे वाला भगवान है, सबके निवाला पहुँचावत है। वो हम कसम खाई ले, हम कहे आज हम खाबे न करब, चलते जंगले में बैठे, अब देखी भगवान हमें कैसे खियावत हैं। लेकिन भगवान चपवाई देहन थे जबरदस्ती। ई बताओ, जब तक खाई वाला ना रहे, कैसे हमारे ई जौन है टिफिनी वाला बैग खुलाई? वह खाली देखत रहे कि का का आई बाटे, वह देख के जौन है वह हम चढ़ी गए, न खाई न गरावे कुल हम का करे जहर डाली ते मन हम राजू। सही कहते तैं। झूठ कहत हई? हाँ? चापत तक इतना झूठ कहत हई हम? चल, कौन बात नहीं, कौन। तुम यही ले जाते तो और अब खियाई दे, ये नहीं, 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 वो वर्कर काम करता है ससुर का, तू भाग गया है। एक तो खुदा यहाँ लील ले गया रोटी सब्जी, अब ये खाबे। भाग सर, भाग, भाग, भाग। खा, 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 खा। सब पानी लेके आवत है यार। हाँ, कुल तोके खियाई दे। पानी लेके आवत हो।